ए जिज्जी। हाय दखिनहा। हाय? का कहियो जिज्जी तू? हाय? केकर हाय लाग गए? अरे दखिनहिया, हम्मे नाय हाय वाय लाग बा, हम नाय कुछ बोलेन है। अरे हउहे देख पिछवा कान कौन लड़की खड़ी बाटी, बित्ती भर कपड़ा पहिन के, उहे कान का कहतिया हाय, हाय, हाय। तू के हो बहिनी? केकर हाय लग गए? दखिनहा, मुझे भूल गई? अरे मैं तुम्हारी फ्रेंड हूँ। ई का बोलत ही हो दखिनहिया? ई फाइन आइन का बोलत ही? हमरे तो कुछ भेजवा में घुसते नाई बई, काव काव बोलत ही गिड़बिड़ गिड़बिड़। जिज्जी, मैं ललका हूँ, तुम्हारी सहेली। हाय मोरी मैया, ई कैसन कपड़ा उपड़ा पहिने ही हो ललका? अरे ललकी, तो बम्बई जाके आपन हुलिया बदल ली है। ओ माई जिज्जी, अरे मैं बम्बई गई, वहाँ पे ना हीरोइन बन गई, सुपरस्टार बन गई हूँ मैं अब। ललका जिज्जी, तू कैसे हीरोइन बन गई हो दादा? गई थी तो दो चार दिन के बाद घूमने गई थी, बोली कि चलो बम्बई थोड़ा सा घूम लूं। तो जब घूम रही थी तो एक जगह पे शूटिंग हो रहा था, तो वहीं पे मैं थी। तो जहाँ शूटिंग हो रहा था वहाँ का डायरेक्टर मुझे देख लिया और मुझे बुलाया कि इधर आओ। बोला तुम्हारा क्या नाम है? तो मैं बोली ललका है। तो बोला फिल्म में काम करोगी? तो मैं बोली मैं तो कैसे करूंगी, मुझे तो कुछ आता वाता ही नहीं है। तो वो बोला कि तुम हाँ या ना में जवाब दो बस, उसका टेंशन मत लो, वो मेरे ऊपर छोड़ दो। तो मैं बोली हाँ, मुझे बनना है हीरोइन। तब क्या पूछो, मैं बन गई हीरोइन। वो लोग देखते ही मुझे एकदम से पसंद कर लिए। मैं हूँ ही इतनी खूबसूरत हीरोइन के लायक। अरे ललकी, तो हीरोइनिया बन गए, चलो कौनो बात नहीं, अच्छी बात है, खुशी की बात है, लेकिन ई कौन मेर के कपड़वा पहिने है रे? आ, एतना छोट फराक पहिन जात है, मने सड़िया कपड़वा तोहार कहाँ चला गए? शर्म नाई लाग तोहरे गौवा में हालत दादा? अरे मोरी मैया, जाओ दादा, ऐसन हमारे ललकी नाई रही पहिल की, तू तो एकदम बदल ही गई हो ददई। ए जिज्जी, अरे मैं हीरोइन बन गई हूँ, इतनी बड़ी सुपरस्टार बन गई हूँ, तो गाँव वाला साड़ी ही लपेटूंगी? मुझे सब लोग क्या बोलेंगे, वहाँ के लोग, शहर के लोग। अब फैशन का जमाना है जिज्जी, और ये फ्रॉक नहीं है, ये फैशन डिजाइनर कपड़ा है, समझी जिज्जी, ये गाँव वाला कपड़ा नहीं है। ललका जिज्जी, तहार बोलियो भाषा चेंज होइगा। पहिले कैसन हमार ललका जिज्जी तू बोलत रही हमन के मेरवा एकदम गाँव भाषा, एकदम अवधी। अब तो तू कान कान में गिड़बी गिड़बी बोलत हो, आधा बतिया तहार समझ पाई था, आधा बतिया नाई समझ पाई था। दखिनहा, मुझे ऐसा बोलने के लिए ना टाइम लगा है, मुझे ट्रेनिंग लेना पड़ा है, इस नाते मैं बोल पा रही हूँ ये सब भाषा। अब मैं हिंदी, इंग्लिश, मराठी सब बोल लेती हूँ। का रे ललकी, तोका आपन भसो नाई याद बाटे? मने हमन से तो ऐसे बोले के रहा, देहाती भुच्चड़ी वाला भाषा। ई कान का बोलत ही, इड़बिड़ गिड़बिड़ चिड़बिड़। अरे जिज्जी, अब ऐसा भाषा बोलने में आदत पड़ गई है, नहीं बोला जाता अपने गांव का भाषा, उसके लिए सॉरी जिज्जी। अभी बोलूंगी टूटा फूटा, अच्छा नहीं लगेगा ना। अब प्लीज जिज्जी, मुझे माफ कर दो। हाँ, कौनो बात नाही, कम से कम हीरोइन बन गयू, भुलानियो तो नाही ललका, इहे हमरे सबके बहुत खुशी की बात है। अब आओ दखिनहा जिज्जी, आओ हम सब हग कर लेते हैं। हग? अरे ललका जिज्जी, ही दुआरे में हगा जाई? आ तुहें हगही का है तो चलो सिवाने बैठाई लाई ललका जिज्जी। तू तो कुल भुलाए गयू बम्बई जाए के कि हगे मुते जावा जात रहा सिवाने में, यही अपने मोहरे में थोड़ी ना हग जात है। अरे दखिनहा, मैं बोल रही हूँ जिज्जी, और दखिनहा आओ मेरे गले लग जाओ, आओ गले मिलने। हे ललका जिज्जी, तब ऐसे बोलो ना, तू तो कहत ही आओ हगो, आओ हगो, तो हम जानी कि हगे कहत ही। ठीक है दादा, चलो, तहार तो कुल बोली भाषा बदल गए, हमरे सबके भेजे में नाई घुसेगी, हमरहू सबके तुसे ट्रेनिंग लेवे पड़ी, 2-4 साल लग जाई। चलो दादा, ललकी आए बा हमरे सबसे मिले, चलो गले मिल लेवा जाए ददई, चलो उठो दखिनहा, चलो ललकी से मिल ली भेटाई लेवा जाए।